हेलो यूट्यूब फैमिली, सबका जय श्री राम, नमस्ते, प्रणाम। तो आज से हमार अवधी भाषा आप लोगन के बीच, जौन हमरे गाँव देहात में चलत है, बनावटी भाषा ना है। तो कैसन हो आप लोग? उम्मीद है आप लोग स्वस्थ मस्त होइयो। तो भैया, इस समय जो देहात में है, तेका पता है कि इस समय काम कौन मेर चालू है। इस समय सबके यहाँ गेहूँ कटनी शुरू है। कोई दोपहरिया में बैठ के आराम करत है, कोई यही घामे में यहाँ खेते में यहाँ जाए के तपत है, तब जाए के तेके घरे चार दाना आई। कोई कुछ से परेशान है, कोई कुछ से परेशान है। इस समय हमहू बहुत परेशान हैं। अब आप लोगन के बीच अपन ब्लॉग वीडियो भेजित है और इस समय हमार ना लॉन्ग वीडियो जाए पावत है आप सबके बीच में, ना शॉर्ट वीडियो जाए पावत है। कारण का है? यही मेर के हमार काम है कि वो काम के वजह से फिर हम इधर कोनो काम ही नहीं कर पाइत है। तो कोशिश करी थे कि आज अब एक लॉन्ग वीडियो आप लोगन के पास भेजी। गाना वाना तो गावे का है, समय नहीं मिलते, ना मने कहत है। खुशी, कहाँ रही हो? खुशी हमार आई गई। कहाँ रही हो? रुक, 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 रुक। ये आज सुबेरवा से कहाँ गायब हो गए रहते? बिस्कुट लाए रहा स्वतंत्र, नमकीन लाए रहा, और तुम्हें हेरत रहे। धरा है इनका सामान। देखो, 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 देख लो तनी। जाओ, गंदई लो नहीं कर।